का हाल बा? मस्त बाटे, अपन बतावा। बढ़िया। कैसे आया? एक नेवता आए रहन, असल में घर अकेले रहे, अकेले जाए के मन नाहीं कहत है। नेवता आए रहन का? हाँ। नेवता ओता हम बहुत खाई थी, हम चलब, बतावा कहाँ बा? अरे यार, सांगीपुर में, ढकवा। अच्छा, अच्छा। अजूबा आना, उन्हें क्या भात खाए बिना बुलाए हैं उनके बूढ़ा। भात खाए खातिर बुलाए हैं, तब ना जाब, हुआँ भात खाए थोड़ी ना जाब, दाल भात तो अपने घरे खाई थी। अरे दाल भात ना रहे, औरो सिस्टम रहे हुआँ पे। अरे हुआँ पूड़ी उड़ी, पनीर उनीर रहे कि ना? पूड़ी बोले, बाकी पैसो मिले हुआँ पे। भात खवाई मिले? भात खवाई मिले और विदाई उदाई मिले। तो भाई उस बारात में जाबे, नेवता खाए, जान लूंगा, दहेजा लिखाए के पड़ा था। बात सही कहा था। कै तारीख का चले का है? अरे 5 तारीख के चले का। चला ठीक बाटे, 5 तारीख का चले का है ना? हाँ। हम जाते ही अपन जूता उता मेहररुआ कह दिया, धोए के तैयार कइ दिया। ठीक है। आज हमार 3 तारीख होइन गे। नमस्कार। नमस्कार, ये एना हुआ है ये। इनका तो कैसे आया? अरे, मान सिंह के जानता ना, बड़के भैया? हाँ, हाँ। वो बेटौनू यार। हाँ, हाँ। भात खाए जाता है। अरे, कै तारीख का जाता है? 16 तारीख का। तब ठीक है। ठीक है यार, 5 तारीख का है एक जगह। 16 तारीख के जाता है, सब सही है, 5 तारीख का इनके रहन, अब 16 तारीख में चला जाए आराम से। देखा, अगर मान सिंह भैया के हम न चलबे ना, हाँ। बहुत माफ करिहें। अरे, माफ करबे करिहें। ए बिना जनता है। हाँ। चला जाए यार, उनके 5 तारीख वाला मामा चली जाए, खाई के आवा जाए, पैसे वैसे लेके, ओकरे बाद चला जाए फिर 16 तारीख वाले में। लेकिन यार, हमका सब चीज सही है। दुनिया भात खाए जात है। लेकिन यार, मनोज भैया जौन है अपने बुआ के लड़का हो, कहू जने। हाँ, हाँ। अरे यार, उनके मेहरारू दिल्ली के आ, लेकिन यार, उनके बूढ़ा कहो ना बोला क्या अरे यार, नहीं यार, उन सारे बियाह में ले लिए रहे तो का भात खाए के बोले? वो भात ना खाते हैं जानता, वो चाउर खाते हैं। अच्छा। हाँ। हमका लागत समझ ना पावत है नहु। या भवे ना का बताए। पागल आ का, जौन 3.5 हाथ के मेहररुआ है, के कया? तो आज तो फिर भात होत खाए ना रहे का अपने ससुरा? ये गलत भाते के रिवाज जनते ना है। अरे हमका सब पता बा, ठीक बा? हमरे बुढ़ऊ कहा था आए खाए ले, कहा था आए खाए ले, मगर हम कहे ना खाब, ठीक बा? चला एक आध दिन खाए के आवा जा, का करे का? डेट रखा। काहे खाए ली? अबे जब जानता अपने बड़कोए दमादे का, का दे रहन पता, सोने के सिकड़ी और चैन अंगूठी सब दे रहन, गाड़ी ओड़ी। और हम गए तो का उठा के दे मारे, अपमान करन अपने खियाँ बोला के। बतावा, तो दमादे के अपने खियाँ ऐसे बेइज्जत करत है। देखा, लिहाज रख्या। और लिहाज भाई दा अगर उठाई दई मरता हो नहीं के, तो अरे यार। पसली टूट जात, तुहिन का हंसतन मनई। नाम गंदा हो गया यार अपन। अपन नाम खराब हो जात और जानता कि उनके रोज तेल बुकवा करत रात बूढ़ो हमरे के यहाँ बुढ़ाए। और तो हम मेहररुओ हुई रुक जात, कहत हमरे बाबू चोटाई गया है। समझदार बाटा, बियाह ना भाई था तब वो। तो उनसे पूछा कब चली हैं, एक और जने लिया कहाँ जाता है तो का? 5 तारीख का, इन्हों के लिए चलिया। ये चल का करेगा, विदाई पहिया कुछ खर्चा कर दा। विदाई पौबे तो का 50-50 रहे। 50-50 ना है, वही जोर कुछ रहे, लाई दई ले, का मतलब है, वो सब खत्म कर दिए हुए। अरे यार, ओका बचाए के रखे रहबे ना, काम दे। फिर देखे, मेहरारू के हिस्सा लगाए लेहन। मेहरारू के ना लगे यार, अपने सब में खर्चा हो जाए, पार्टी हो जाए। कुछ माल टाल आए की? अरे माल टाल, दोपहरिया माल टाल लेबे, वो तो शाम की बैठकी हुए। देखा था मनोज भैया, पहला तहाँ दिन रथिया। अरे उनका फेल ही था, कोनो दिक्कत नहीं। अरे उनका यार ऑलराउंडर है उनका। असल में उनका हैबिट है, हमारा हैबिट ना यार। हाँ, हमारा तो है तनी कमजोर है, एक बात माना था। असल बात जानता है, मोटर लगावत, नलका गाड़त, उनका बन जात। अरे, एक नंबर यार धंधा है। आजकल वही से एकदम ट्रेंड पे चलता और उनके अड्डा पहुंच जाए तो कहिए, चाहे जवन ले यार, हमार नाम चलत ही है। ठेका पे चला जात हन तो कहिए, अगर कह देन गुरु, तो तुरंते एक पेटी ले के देत हन यार। असल में रोज डेली लेत लेत ना हैबिट ये बन गया है उनके। हाँ। जितना चाहे टेंडर पास हुई है। तो फिर चली हम? चल बे। और का? भौजी को नेवतवा दई देहा, अगर चलिए लिया है, चले लाली ओली लगा ली है। देखा, देखा, हमरे तक रहबे ज्यादा ठीक है। अब ले यार। भौजी करी ज्यादा बुरा होई है। का वैसे कुछ जड़ी बूटी दई दीन का? जड़ी बूटी ना दई दीन, हमरे साथे तो घूमत टहरत रहे, हम जानत ही तार नियत कैसे बा। अरे नहीं यार, इस तरह नहीं ना यार। अरे रसीला भौजी के जाके कटहर हमेशा टोया, हमका ना बताया। अरे रसीला भौजी छोड़ा, चलत ही। कोवा खिया लाई जाएगा उनका पक्का पक्का। चलत ही, 16 तारीख के दोनों जने याद रखे रहे हैं। 5 तारीख का याद रखे रहे हैं। चला 5 तारीख के याद रखा, लेकिन 16 तू सब याद रखे रहे। ठीक बाटे। हैं? और चला, गाड़ी के तेले तहाए रहे। चला ठीक है, अब दो नेवता मिलेंगे, चला जाए, का करे क्या? जब तक नेवता महीने भर में दो चार ठी न खा, तब तक मजा ना आया। मिले आजकल। ये का करता है? देखन ना, का करता है? तो कोनो काम धंधा ना है ना का? काहे ना है बटे? तो जा कमाओ अम्मा, हियाँ का बैठा है? कमाई ए भैया कहाँ से आए हैं? ये बाटेन बगलिए सब। अच्छा, तो का करे आए हैं? तोका देखे आए हैं। मुझे कहीं जाएगा? पूछत ही। बतावत ही ना, तोका देखे आए बाटेन। देखत ना बाटू हमसे बतियाता बैठ के। अरे तो मतलब कौनो काम से आए कौनो चीज जनबू समझबू ना, तुरंत टोक देबू। कुछ सहूर बाटे कि नाही कि अगर बहरे से आए रहा तो उसे बोले के ना चाहिए, ठीक बाटे? अरे तू तो कहा था बगलिए के हन, तो बगलिए के हन तो देवर लगे, बोली ना का इनसे? अरे तो बगल के। जाए के घर में बात करे के चाहिए ना, सामने बोले के नहीं चाहिए। टाइट हो जाती है यहाँ आइके, ये सब कौनो बाटे? ना टाइट होता ही बस। और एक काम करा, हमारा जूता उता जाए के धोए दो। कतो जाता है का? जाए क्या हमका कहूँ? कहाँ? या नौता दे, यहाँ जाते ही भात खाए। भात ओत रहा है खाए का, भात ही हम चुरे देब खाया। अरे ऊ भात नाही। तो फिर कौन भात? अरे जोन खियावा जा ससुरारी वाला। तोरे बाबू खिया ना है हमका, अब बोलवाऊ ना बता देते ही। नहीं बोला। खिया है हमका? का करे ना गया खाए? बोलावत तो रहे। ना जा, उन आए खिमका हियाँ खियावे भात। अच्छा तो का तोरे खिया एक भात खियावे? हमरे खिया खियावे। ना जावे खाए। हाँ, ना जाब उनके खिया हम खाए। उनके खिया ना कहा तई। ए भैया खिया ना जा। नहीं, हमरे खिया जाए दे, ठीक है? अपने बाबू से कहे देख, बुलाए ले हो का, तब हम सको ऊपर। नहीं भैया, इनका तो जाइन ना देबे। कैसे? अबे इनका तू जानते ना है। काहे ना जाए देबू? हम केहू के साथे जाए ना देबे। काहे ना जाए देबू? कोनो वजह? अब अही तोका मारब दो तीन हाथ खींच के, ठीक बा? मारा। दिमाग ना खराब करो। मारा। मनई के सामने बोलवाया जिन, हमका कुछ बताई देते। बहुत ज्यादा इनका मूड़े चढ़ा लेना, इनका उतार ले, भर्रा मारे चार भर्रा। नहीं कहा था तू, मगर एक चीज और है। हाँ। मेहरारू जौन यहाँ, उनका जितने मूड़े बैठा के रखबे, उतने तहार काम खसकत चला जाए। नहीं, उतना ज्यादा एक्शन मारा थी ना, देखा मूड़े पाक बैठी तो वहाँ, इनका चाहिए खड़ी होके बात करे क्या? ये संस्कार देना है इनके बाप। बात सुना पहले भैया, तू हमारे देवर लागा, हम तोरा सामने बैठ सकी थी, ठीक है? इनकी चीज गाँव देश देखा था, कैसे लागे बताओ। और तू कहा दिया चला हमरे बाबू के यहाँ भात खाए ला, कैसे जाई, कैसे जाई बतावा? तो काहे ना जाबे? तुमका उठा के दे मारिए। अब बतावा, हम लग जाए ससुरारी में अकेल, ओकरे बाद हम दे मारवा दिया। अरे तो एना और कोनो गलती ना होता है। पहले हमार बतिया सुना, जोन हमरे बगलिया गराने खिलौंडवा, वो अबे तक हमका ताना मारत है। तो का जरूरत है तोरे दोस्तवा के लिए आई जाए? का जरूरत रहे? और सुना, अब की बार जाब, कहूँ मान ले भात खात के रिसिया जाब कि कुछ मिल जाए, तो राइफल निकाल के टाइट हो जाइए, तब का करब? हाँ, तो बात सही है, तो वो भात खाए भी ना बोलावत है ना, वो कुछ मांगे भी ना थोड़ी बोलावत है। ऐसी बढ़िया अपन भात बनवाए, वो खाए, हम कुछ जावे नहीं बना तो दे। हाँ, तो फिर नहीं भैया किया का करे जाबे? वहाँ पैसा मिले, विदाई मिले। तो है का है, तो जोन तू जाबे, तो है का है? न्योता है। बहुत खास खास आदमी जाता है, न्योता है, सब नहीं जाता। तो जाबे तू? जाब। हमहू के लिया के चला। तू ना जाबे। तैयार हो जा। चला। हाँ, बस। चला। सुन लेना, हमहू चलबे। चल के हम एक नई साड़ी खरीदे। एक काम करा, ये पैर के चला। ए नहीं लिया जा, हम ना जाब। चला। नहीं तो एनहू चली है ना, एनहू के लिया चला भैया। हम ना अबे तक के तैयार रहा का भवा? हम मेहरारू के साथे ना जाए, तू जान दिया नहीं। मेहरारू के साथे ना जाते। अबे तक के तैयार रहा उनके साथ हुआ जाए बिना, अब हम साथे चलते, हमरे साथे ना जाए बिना तैयार रहा। कौनो चीज समझत ना है, हमार तो हुआ कौनो न्योता है ना। अब इनका न्योता है, लिया चलता कहीं मेहरारू और मासेदू दोनों जने आए बाटे बगैर न्योता। अरे तो का हुआ? का करेगा? के हुआ पैसे में गिरे? घरे भरे में दुइये परानी है, तो जाब तो साथे में तो जाबे। तोरे खातिर हम लेत आऊ। नहीं, हम चलबे साथे। चला ठीक है, हम चलते हैं, तू तैयार रहो, ठीक है? ठीक है भैया। ठीक है, चलते हैं। ठीक है, चला। और हमका लिया क्या, चल के एक हमका नई साड़ी खरीद दे। पहले यहाँ रहो, यहाँ रहो। दूसरे के सामने ज्यादा कपर कपर कर रहे हो तो का, ये चीज अकेले में ना बोल सकते। जब ओनहु भैया यहीं बैठा हैं, तो हम का करी बतावा? भगाई दी? चुप रहा कर, घर में चल के बोल लेवा कर, जरूरी बाटे पूरा ही सब कुछ खोल के दिखाओ। सब बात छोड़ा, चल के हमका एक नई साड़ी खरीदा, हमका नेवते चले का है। कौन नेवता? कहाँ नेवता? वह जोन भैया में भात खाए के जाता। नेवता होता ना जाबू तू, ठीक बा? हम जाबे, तू जाबे तो हम जाबे। तोका मोही दिन कह दे रहे, जब तोरे खियाँ से रुसिया गए, तोका कहूँ ना जाए देब, हमरे घरे रहबू, यहीं खाबू, यहीं पीबू, यहीं सोबू, कहूँ ना जाबू तू। हमहू तोका कतो ना जाए देबे, यहीं खाबे, यहीं पीबे, यहीं सोबे। अरे ती हमार घर आ, ठीक बा? हम अपने मन करा जाए। तो हमरो घर आ, तोहार घर आटे, तो हमरो घर आ, हम यहीं शादी कई के आए। हाँ तो रहा, तोहार घर आ, रहा फैलाई के, क्यों मना करे बतावा? हाँ, तो तुहू रहा ना, हम लेकिन नेवता खाए चलबे ओए भैया के यहाँ। हमका नेवता दे के गए तोरे सामने। पागल या का? हम थोड़ी ना तोहार सहेली ही, तोहार सहेली दिन होते तू ली जा, तू हमार दोस्त है, हम जा। तो दोस्त के मेहरारू जात ही, ठीक है ना? हम ना लिया जाम ना तोका। हम जाबे। जब सात फेरा सात वचन ले रहू ना, तब ई कहे रहू कि जौन चीज हम मना करब, वो करबू। एका तू ना कहे रहा कि हम अपने दोस्त के नेवता जाए लागब तो एका न लिया जाब तोहका। अरे, ई कौनो बातें ना है भाई, नेवता है, जाए के पड़े। हाँ, तो नेवता है, तो उहे तो हमहू कहते जाए के पड़े, हमका लिया के चला। तोहका ना लिया के जाब हुआँ हम चोवा मुआ, ठीक बा? हम अकेले जाबे। हम चलबे, हम कहि दीन ना, हम चलबे। आज तू हमरे पीछे पीछे लगी है, कल दू ठी गदेला पैदा कइ दे, वो पीछे पीछे ठेल दे। जहाँ जाई, मान ला कौनो माल ओल लाइन दे, कहाँ देखा है, पहले से लइटा रहता है। हाँ, तो इहे सब करे जात है का तू? इहे करे जाबे, अब देखी तू कैसे जात है, जवाब तोहका। हाँ, तई ना जा तू। हमका लिया के चल, देखा था कितना दुबरान चली जात है, हाँ, हाथ में एको हड्डी उड्डी नहीं बचत है, तनी के पनीर सनीर खा मोटा उठाई जाबे तनी के। रात दिन लड़बू कबड्डी, कहाँ शरीर में रहे हड्डी तोरे? तोसे हम कबड्डी लड़त ही? और का? हम ना जाई, हमका नेवता खाए चले का है बस। बहुत दिन से हम नेवता ना खाई, जान गया। नेवता इस्ता मुँह नहीं है का, नेवता खाबू तू? तुहूँ के ना जाए का, फिर जाने रे, हम बताऊ देत ही। कस यार भाईवा, इतना दूर तक सुनात है, इतने चक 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 काहे लाग है? एक काम करबे का? बतावा। कौनो ढकना बनवा देता, ऐसे लगा देत मुँह में के। रुका रहा। कल ले देबे। कल ले आओ, हमरे के यहाँ हमरे बरधवा खोच यहाँ ऐसे लागत है। अच्छा, अच्छा, सही कहा, ताउए लगा दे एकदम ना। पैक। और तू इनके साथे जिन रहवा करा, बताई देत ही तोहका। ये बहुत नीक इंसान ना है यहाँ। इनके चक्कर न पड़ा यार भौजी, एकदम हाँ लंठिन। चला यार, ऐसे ऐसे मसाज उसाज कराए के आवा जाए, कल है चलाई क्या है? चलाओ, चलिए। ए, कतौ ना जाइए, तोका जहाँ जाए कोई जा, तोहरे साथे तो बिल्कुल ना जाए देबे हम। तू जवन चकचकात गया है, अबहीं भैया उठिए गुस्सा ही, दो तीन गोदा भाई दे दिए, ऑटोमेटिक चाहिए जो मसाज करावा जाता, बिल्कुल बात ना करो। कतौ ना जाइए, जहाँ हम कह देब वहीं रही है, ठीक है? तोका जहाँ जाए को तू जा। तोरे अच्छे के लिए कहा। हाँ, बताओ। शादी ब्याह कबो न करा। जिंदगी में न करब। हे यार देखा, तोरे आगे कान पकड़ा, सात फेरा कान पकड़, चल ले। समझा? एस पे बदल बदल के खाया, आइटम पे आइटम। हाँ भैया। मगर शादी ब्याह ना करा। अरे नहीं करा, अगर मिल गई ना, तो नेवतो ना खाए पउबे तू। ये तो बा। अरे यार, ऐसे देखी था ना, अरिया बगलिया बटना से दारी में जोन भौजी है रे, कहूँ नेवतो खाए न जाए दी है। हाँ। जाबे तो हमहू चलब, नहीं जाबे न कर। अरे यार, का शादी कर ली, नेवतो खाए न जाई। नहीं, इनका से आ लगता रहा। हुआ हाँ, चाहिए। बिल्कुल जिन जा। का करे शादी करे, जिन करा। और मतलब सुना। शादी कर ली, नेवतो ना खाई हम। हाँ, जिन का, जोन मेहरारू कही, तोन करे के पड़े। इनके सबे का आदत इतनी खराब हो। हुआ खाबो करी है। और पन्नी उलाई के ही है। पन्नी कटिया ला, ऊपर से का कहिए, हम तो हुआ खाइन के ना पाई। बतावा। बतावा, जेकरे दुआरे गई हो, कहीं एक बात बताई भैया, एक बात बताई भैया, तोका जाए कोई जाए, ए ना जाई है। और हमार बात सुन ला, पन्नी हम कतो ना लेके जाई, हम खाए के आई थी बस, ठीक है? तो हम जानी थी मेहररुअन चौचाल। जाए के ना, ना तोका नेवता बस, हम साफ साफ बताई देते ही। देखा, एक बात कही मनबू तू हमार? बोला। तोरे खातिर हम चला एक साड़ी नीक के दिलवाई दी। हाँ, चला दिलवाई दे। और ये मोहना देखा भैया, कैसे बनाई लिहिन। चुप रह यार, हमरे मेहरारू कैसे ना बोला, तोरे खातिर एक साड़ी दिलवा देते ही। हाँ, हाँ, चला। और तोका मेकअप का सामान दिलवा देते ही। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ, ठीक है। और का चाहिए तोका? और कुछ नहीं, साड़ी, मेकअप के सामान बस, और कुछ नहीं। सैंडल दिलवा दिया, हाई हील वाली। सैंडल दिलवा दे, ठीक है। और रिचार्ज होए मोबाइल में कह दी? नहीं रिचार्ज बाटे। अरे 2 जीबी वाला कह दी, सीरियल देखा हमेशा तू पड़ी रहा करा, ठीक बा घरे में? ठीक है, ठीक है। और हमका नेवतवा खाए जाए दे। फुसलावत है, हमका लागत है। फुसलावत ना है, तोहरो खातिर लेके आओ। जा फिर जा, और का बताई, जा इन्हें के साथे चला जा फिर। नहीं, हमरे साथे जिन जाए जा तू। लालची कहीं के, साड़ी और जूती उती सुन लें तो बहाल हो गए कि जा। अरे यार, तू जहाँ ताम ना जाई। रहे दे ना जाइए। चला, चला, चला। जात ही, आराम से रहो, ठीक बा? ठीक है, जा। चला, पहले मेकअप कराई के है। चलिए, मैं घरे में काम धंधा देखी।